हुआँ बनवत है, नातिन बियाह पानी है का? हाँ। हाँ, काहे? अरे बहिन, नातिन बियाह परा बाटइ है। हाँ। यही अगले महीनवा में हउवे है। अगले महीने करवा का, अगले महीने में कब होए? अरे नवंबरवा में, दिसंबरवा में बा। अरे बहिन, नउवे नाहीं आवत है। कौन महीना है? नवंबर में बा। हाँ बहिन, नवंबर में बाटे। 20 नवंबर का है ना? हाँ बहिन, 20 नवंबर परा बाटे। हाँ, 20 नवंबर। का, अउबू का तू? अरे बोलाबू त काहे ना आउ? अच्छा, आ जाओ बहिन, का करी? अरे मने का नाती के बियाह, तू इतना को नहीं आउ, तब कब आउ? आ चली आओ बहिन, हम अकेला हई हो। अरे अकेला हो तो धुआं अरे पतोहिया हमार चली गई हमके छोड़ के। पतोहिया चली गई, चली गई तब आए ना। कहाँ आई है कि बहिनी, त बुढ़िया कुछ करे, हमरे कौन गज बा करे के, तो का करी तो बहिनी? बेटवा बियान हो, तो तू कौन परेशानी तोहरे घरे का? इहे परेशानी बहिनी, हमें लगा नतिया रहा। अच्छा, तो अब पतोहिया कहाँ रहा? पतोहिया परदेस रहा। अच्छा। हाँ। तब तो तोहरे ऊपर तब ताना दिहे बाटे। अच्छा। हाँ, कहत ना, अरे जब सिखा दिहे हऊ है, ई बतावा, हम बियाए खियाए, इतना बड़ा गाँव तब छोड़ के चली गए। तो हम बियाए खाए बहिनी, बियाह पाले कहा तो हम बड़े करब है। तब का करी? अरे, तो तोहार बिटिया आवत राखी बांधे कि नाहीं? हाँ बहिनी, बिटिया आवत है। अच्छा, बिटिया। बाकी पतोहिया के बड़ी जरा रहा सब। हाँ, तो अरे, तो ना देख पर। हाँ, कहीं ना कहीं 2-2 हजार साड़ी दे देई है, और तब ना बूढ़ा बूढ़ सोच रहा है भाई, हम कहीं तो नाहीं बहिनी, तब आऊ है। भले ना जाए, जाए, हाँ। अपन पक्का है। हाँ, अब बनाए गोहवा धर देव नहीं। हमार बिटिया है, हम रहबे आपन, आऊ तो हो आऊ है। ठीक बा। आपन हमरे बने बने खाई लेवा करब है। ठीक बा। हाँ। बने बने खा लिया जाए। उनके जलन रहबे के। जलन रहा तो बिटिया हुआ, हमरे बिटिया। हाँ, तो उन्हें जलन रहे ना। कहीं कुल उठा उठा दे रहे थे। बतावा बहिनी, बर बिदाई दे, का दे? और का दे? का दे, बतावा। बिदाई दे, तब का दे? ओ तबे देबै न करी है, कहीं हमरे हइये ना आइले। तो दे दे है, काहे कि हम रखे दे दे है। अच्छा, जो है, कौन है, बुआई हऊ? हाँ बहिनी। हाँ? बहिनी, वो ये है। नीलगाय तो ना खाए बा। हो जावत है। अरे बहिनी, दिन पूछा, हमार तो कुलिये नीलगहवा खाए खलिया। अरे, कुछ कहा दी, हाँ? का करी बहिनी, रोज हमरो खात है। बेटवा बतवा घरे में लियाई गई है, हाँ। निकली है ना। हाँ। अब मैं कहे जा तू रखाए। अब रात के जाके डंडा लेके आज ना आए फरियाद बहिनी हमरे लिए। हाँ। आज ये ना आए पर देखा कि डुगु डुगु करता ना, फरियाद ना आई है। तो का करी है, जाए तो बच्चे लेके जाए तो कहे तो हार, हार, हार करी थे, तो नीलगावा हम आके देखे लगा। नीलगावा तो आके देखे लगा थे। हम बड़े गिर धारा भागी आई का। का करे हारी हारी करा तू? एके दादा गोदी लेके लागल ही हो। अरे बहिनी, तो हमें ढकेल दे, मार ना। तब तो वहाँ जात नीलगहवा के का लगा। करी है? देख ना, जब ना, ना को ना है। ना, ना, तो वो ना हमें खियाओ रे, तो सब हो जाए, कभी खा ले बेचारे। हम मरा लेके ना पोता, ना पोता लेके मरा। का करी बहिनी? कच्चा नीलगाय मारा, मजूरा वाले मौजे हुए हैं। असर रगड़े वाले रगड़बे करिहे, रगड़ा, खूब रगड़ाई है, जब पटका। सोची है, जब बेटा वो पतोह ना आए, तो हरा देते कहूँ ना, स्वच्छ ना, ना लड़कियाँ ना अपन बहिनी। तो हाँ। मैंने जैसे खा ली दो चार दिन भूख भाग तो के। बुझो आवा। तो हाँ। का करिए, बड़ा माया लागल। हाँ, तू ही डंडा गोजी ले जा था, वहीं गिर पाबू तो चला, खूब माया हेराए जाए। कुछ भाई न कहीं, बहिनी मार हाँ, नतिया बेटउआ पतोहिया कुछ पता लग जाए, वही दिन जेतना कौनो परेशान भइल। हाँ, तो कहू बहिनी, कही का तो हाँ। अब ना जाओ रखावे। हाँ जी, आओ जी। हाँ। नहीं, आज वन टूटी है, तू ये खटिया गन्हा। अरे मोरी माई रे, पनिया गई है बहिनी। हाँ। अब वहाँ कहा कि अरे हे बूढ़ा ले खाई ले तू काहे रे? जब टूट आए ना, तो तोरे के तोड़ के बहाए दे हैं। सही कहा था बहिनी। हाँ। अब मैं भले बुद्धि बताई थी। जात है, हमार बेटउआ आएगा। अच्छा। हाँ, कहाँ तो कहाँ गई? अच्छा, जाने? अच्छा। हाँ, तब अब हम जात है। अच्छा। हाँ, तो गेहूँ हूँ बना के धाए दूँ। अच्छा, अच्छा, पठाई जब चली आओ। हाँ, चली आओ, जब आनबू तो पठाई दे। हाँ, जा चली, हो। चली आओ बहिनी। चली आओ। बिटियो बेटा सुन लिया आओ। ठीक बा हो, तो हाँ, बियाह नचाए आ जाओ हाँ, ना। हाँ, लिया आओ, तो और बिटियो रे हमारो रहे, तब जब हाँ, अरे, गाय बजाए ले। गाय बजाए, गनवा बजानवा कुल हो जाए, बियाहवा कायदे से हो जाए। हाँ, बस इहे हमहू चाहत हई, हमार बेटवा पतोह आवे और चाहे जे। अरे, इतना दिन बखार हो सकत के जाने बेटा हुए कहे, हद तक बूढ़ी आई हाला। हमार बेटवा अभी तू परेशान तू। अरे, तुम जानते हैं, कहबाई करिहैं बहिनी, कहबाई करिहैं। तो चला तू वही नतियो कहे, हे माई का